घरवा तो इहे लागत है। अरे भैया, ऋषिकेश उपाध्याय का घर यही है? का भैया? बैंक से आई है, लोन बदे अप्लाई किए रहे हैं ना। अरे भैया, बहुत बढ़िया, आप ही के इंतजार ही करत रहे। आओ, आओ, चलो, चलो, बैठा, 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 आओ, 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 बैठा, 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 बैठा। अरे, आप ही हम इंतजार ही करत रहे, कब अइहैं आप? बैठे, बैठे, पानी उनी पे। ए बिट्टी, पानी और मीठा लागो भैया, भैया। अरे, बैंक वाले आए हैं, लोन वाले, जल्दी लेके आओ। रुको जरा, सबर अच्छा भैया, एक बात बताइए। हाँ, बोलिए साहब। डॉक्यूमेंटवा सब सही है बा ना? अरे, कुल सही भैया, जौन जौन मांगे रहे ना आप, कुल हम लगाई दिए हैं ओमे। अच्छा, एक काम कर, तब ए पे अपन सही सिग्नेचर करे। अच्छा, अच्छा, दे, कइ दी साइन, ये हमें का करेंगे? जहाँ कहो वहाँ साइन कर दिए। और अभी तो रुको, हाँ भैया, वही क्लाइमैक्स साइन अभी बाकी। यार करा। और भैया, और बा, 6 लाख का लोन बा, छह पेपर साइन होए। हाँ भैया, ये हो गया, और कहाँ करेगा? यार करा। यार, बस भैया, चाय ना आई अभी तक। ए बिट्टी, चाय लेके आओ जल्दी। और चला जाइए तब लेके आओ, ला जल्दी। बढ़िया चाय। अच्छा, चली भैया तो। नहीं, नहीं, बैठे भाई, चाय आवा तो चाय। हे, आई देखा यार, चाय पिए ली, चाय पिए मारा। अच्छा भैया, एक बात पूछी, बुरा जिन माने। हाँ, बोले। लोनवा इतना पैसा का करबे? अरे भैया, तोहका ना पता बाटे आजकल के महंगाई, बिटिया के पढ़ाई पढ़ावत ही, फिर का जौन है, हम वीडियो बनाई थी यूट्यूब पोथा पे ना, तो ओकर सामान वामान कुल खरीदवइया है। बड़ा यूट्यूबर हमें बनाई के बा, इंस्टाग्राम पे खूब बढ़िया बढ़िया रील डाले के बाटे, यूट्यूब फेसबुक पे कुल सामान ले के बढ़िया वाला मोबाइल, कैमरा, स्टैंड कुल खरीदे के बाटे। साहब, लोनवा पास हो जाए? 24 घंटा के अंदर अंदर रकम आपके खाता में पहुंच जाए। हाँ? मुझे अच्छे लगने लगे। भैया, राय पैसा मिल जाए। मिल जाए ना? अच्छा, किस्तवा भर देबा ना टाइम पे? अरे, एकदम आप लोनवा दई तो देखें, देखें कैसे? अरे, कहा कि मतलब जब तक लोनवा नहीं तब किस्तिया कहाँ से भरा, पहले लोनवा दे तो। बात तो सही है। चला भैया, ठीक बा, पैसा तो पहुँच जाए, काम बहुत बहुत धन्यवाद आपके। चल ठीक, गाना बढ़िया गा। वन कोकवा आए हमें हमार वाला, ई वाला है कि ई वाला, समझे में नहीं आवत है। का भैया? का हो? ऋषिकेश उपाध्याय जी, लोनवा भर जाए, 6 महीना होइ गए बा, एको किस्त नाय भरे, हैं? लेत कहीं बहुत गाना गाए रहे, आप मुझे अच्छे लगने लगे, लोनवा भर जाए। अरे कैसन मनई है राजू, शरम लाज बेच के खाई नाय है का? कौने मनई लोन दे दिए, बड़ा अतरंगी मनई है।